हटा, जौनी मारे आए कि आराम मिले, आराम मिले, तौने कामै काम, कामै काम लगा रहत है ई घर में। अरे के बाटा भइया, तोहरे आँखी नाई देखात का? कोई बात नहीं, लगत कौनो नई मेहरारू आइ गई, हम चिन्हत नाई है, एक वोट बढ़ गए। अबे साले। भाभी जी नमस्ते। धत। नमस्ते, हम यहाँ के भौजाई नाई बाटी, जाना, आली अपने जीजा घरे। अच्छा, सढ़ुआइन हऊ। हाँ, हाँ। चला सारे के ना ओटिया मिले तो कम से कम नंबरवा तो मिल जाए। का कहे है? अरे कुछ नहीं, कुछ नहीं। और बतावा? बढ़िया बाटई। कई दिन होइ गए तोहई आए? अच्छा। हमका होइ गए 8 दिन आए। 8 दिन के आए हऊ, हम आज पहली बार तोहई देखत है गाँव में। तू प्रधान बाटा तो पहली बार हमका देखबा? हाँ? अच्छा, अब वोट मांगे या? ओहो, समझ गए। हाँ। ओटवा नकचान बाने, तो चक्करवा तो नइबे करबा। हाँ, हाँ, तो हम देखे तो कहे नया मनई केहू हऊ, चली मिल ले भाई, राम जोहारी कई ले, के जाने हमरे सपोर्टे में आवई। चला अब यहाँ सढ़ुआइन हऊ, उनकर सढ़ुआइन रामपद के, तो हमरो सढ़ुआइन। तू हमके बहुत अच्छी लागत हऊ, तोहार फेस कटिंग बहुत अच्छी बा, और तोहार बार तो बहुत रेशमी रेशमी बा है। त एक बात पूछी? पूछा प्रधान जी, हमहू तोहें देखत है ने, तो तू हमका बहुत अच्छा लागत है। हाँ। हाँ। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। का नाम हौ तोहार? हमार नाम किसका हौ। अरे किस बाद में हो, पहले नाम बतावा। काव कहा है? कहते अपन नमवा बतावा। हाँ, हाँ, हमार नाम किसका हौ। अरे किस बाद में होए, पहले नाम बतावा, नाम। बहुत उत्तेजित बा तू। हेलो। दहिजरू के नाती, प्रधान है, प्रधान है पोज, आय? तू अनपढ़ प्रधान है, दू अक्षर के नाम नहीं समझ पावत है, तब प्रधानी का लड़बा तू? किसका नाम है, किसका? बोलो। बस, किस, हवा निकल गई। का? अच्छा, एकर नामै हौ किसका? अरे यार, भारी मिस्टेक होइ गए। काश अगर एकर हम नाम किसका समझ गया होइत, त आज एक सढ़ुआइन हमरे कब्जे में रहत। हेलो। मार के लाल कई दिहेस, नंबरवा न मिला। सरवा हमहाँ पागल रहे कि हमें पागल बनाए के चली गई। चली देखी दूसर गाँव घर। अरे माई रे।